हाँ दादा, उधार बहुत होइ गा है, लागत है हमका एक नौकर राखे पड़ी। चलिए, देख ली कितने का देखा जाए। तो मतलब भरे के 4-5 कुंटल पीस जाई। पप्पा नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। हाँ भैया, बहुत दिन बाद आए हो, का बात है? का करी बप्पा, हुआँ बप्पा हमार भैंसी पाल दीन तो हम लाग रहित रहे। ठीक है, तो काम है ना भैया, तुम्हें पता चल फिर के टहल पूरी जात हो। हाँ बप्पा, उधर बाढ़ आइ गया है तो हम सोचेन कि चली बप्पा के वहाँ टहरी, वह आए हैं। हाँ भैया, ठीक है, आए गए हो तो कारखाना उरखाना देखाए रहे हो। जैसे खाना खा, कारखाना देखे रहो। ठीक है बप्पा, ठीक। कौनो नौकर फोकर है तो काम पर राख लियो। ठीक है बप्पा, ठीक है। ये बुढ़ऊ जौन हमका मुँह बोला लड़का बोल के गए हैं, इनके कारखाना के सत्यानाश के जाब, एक एक पुर्जा पुर्जा बेच देब। मालिक नमस्ते। नमस्ते, नमस्ते। मालिक, बहुत दुख के मारे हैं, बहुत गरीबी सताए हैं, मेहरुआ मार के घर में निकाल दिए थे। यू अपन दुख न बताओ, यू काम बताओ, कौने काम से आए हो? काम यू है मालिक, हमका अपने यहाँ काम पर रख ले तो हमरो रोजी रोटी चला करे। ये बताओ, शरीर में तुमरे दुई हड्डी हैं, 50 किलो बोरिया उठाए लिया हो? अरे मालिक, 50 किलो तुम बतावत हो, हम 1 कुंटल जो उठा ले, अभी हड्डी पे ना जाओ, 14 मेहरुअन के मार डाले हैं। 14 मेहरुआ, वैसे तो हड्डी गली गई है सब। अरे वो अलग के मसला है, वो पर्सनल मैटर पे मालिक न जाओ, अपने मैटर में रहो। हम काम पर आए हैं, तुम पर काम पर रख लो, तुम्हारा वारा हुई। कहूँ काम वाम किहे हो? हाँ, इसे पहले काम किया है। काहे में काम करते हो? काम हम ओके फैक्ट्री में करीत रहे। काहे के? अरे जहाँ वो काय बनता लंबा लंबा, वो कहा कहा थे यार? अरे नाव भूले हैं मालिक, तो पूछ के बताई। अरे पोआला जौन लड़का खात हैं वो? पोआला में ना खरीद रहे हैं। हाँ, हाँ। अरे वो लमका लमका का है उधर लंबा लंबा? अरे वो याद करो, तुमको जानते हो। लंबा लंबा का बनते? तो का तुम देखत ना रहो का बनत रहे? चूसा जात है। लामचूस? हाँ, लामचूस। अरे यार, लामचूस के फैक्ट्री ना, यहाँ 50-50 किलो के बोरिया उठावे के पड़ी भैया। अरे तो वो तो ठीक है, हम 50 में 1 कुंटल के उठा ले, उनका राख ले कोनो में हमार एक शीशी दारू और खाना में पेट भर खाना मिल जाए, बहुत है, 100-200 रुपया मिल जाए। और यही काम। चलो देखी थे और का। काम के चक्कर में ना पड़ो। हम नए नए मालिक हैं, इनके मालिक दोसर है, का विनाश करे के चक्कर में पड़ो। कोनो बढ़िया गाहकी ढूंढ के का बेचवाई दो, 50% तुम्हार होई जी। 50% मिली? हाँ, 50%, आधा आधा। इतनी मोटी रकम? मालिक टेंशन न लियो। इनके हम बहुत जल्दी बंदोबस्त कर जाबे। हाँ। लेकिन बढ़िया दाम से बेचो तो आधा पइहो। बढ़िया दाम से बेचवा दे, टेंशन के बात ना हो। तो जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी का निपटवाई दो। वो 50%? 50%, आधा आधा मिल जाई, लेके भाग चला जाई। बाप रे, 1 साल दारू पीबे तबहू पैसा न कटो। हाँ। बाप रे, 14 मेहरुआ दारू पी है, हमार बहुत कटबे न होई। खूब उड़ाए, खूब। अरे मालिक, तुम तो यार भगवान हो मालिक, तुम्हारा कहाँ है भगवान? हाँ, ठीक है, तो इनका बेचवाओ, बंदोबस्त करो। बेचवा जा मालिक, लेकिन एक शर्त और है मालिक। बताओ। पैसा में यहाँ भाई आधा कहो तो आधा ले आबे। हाँ, आधा देबे। हाँ, बाद में तुम नचाक हो जाओगे तो हम न देबे, तुम नौकर नहीं, जबान के पक्के हैं ना, आधा कहें तो आधा देबे। कस मानी तुम जबान के पक्के हो? कस का, मुँहन से तो कहित है। हाँ, तो मुँहन से सब कोई कहा। तो बेचवाओ तो पहिले, कम से कम तुम गाहकी लेके आओ कोनो बढ़िया नंबर 1 के। गाहकी? हाँ। हाँ, ठीक, गाहकी हम लेबे। ठीक। कहा था खूब ढूंढो तो भगवानो मिल जात। काम के चक्कर में आए रहन। भैया, भैया, मालिक बने नौबत आई। कारखाना बेच लियो। ये दादा, करोड़ों रुपया के मालिक हो जाए, लखपति हो जाए रे बप्पा। तब पैसा रे, 14 मेहरुआ हमार। ओहो। लेकिन एक चीज हमरे समझ में ना आए होत है, कारखाना बेचा जी, दूसरे खातिर बेचा जी, वो खरीदी, कारखाना चलाई, पैसा कमाई, अमीर होइ जाई। ओमा, अरे, हमार सबके साल भर में खतम होइ जाई, खाए पदाए के सब छुट्टी। अच्छा, तो एमा दिमाग लगाई, हमहू अपन हाथ खेल ली। यो मलिकवा दरुहा लागत, दारू पियाए के तगई का ली कब्जाए, अपने अंडर में ली, और न माने तो 14 मेहरवन के जेवर बेच के तइका ली हम खरीद। और अच्छा रोला अपनी गाँव में कटी, अच्छा कारखाना चली, नाम हुई वो जोखन कारखाना वाले। ताता रे ताता। तो चलो बुद्धि लगावे गई भैया, जोखन बुद्धि। अब ये हुई अपने मालिक के करत है, तो हम इनके इतना नाश कर दिया। चलो। जोखन। हाँ मालिक। इधर आओ। गाहकी वाहकी ढूंढे हो? मालिक, गाहकी तो अभी कहाँ ढूंढ पावा है। तुम न ढूंढ पाए तो मालिकवा आए जी तो भट्ठा पेली सबकी। भट्ठा पेले का मालिक, अब हम यहाँ के नए नए आदमी और हमका कोई यहाँ पहचानत नाहीं है। तो आप एक दिन का तो हमका समय दियो, हम अपने घरे जाई, खरते आई, और बस का नाम है, काम हो जाए। हाँ, तो तुम चाहे जौन करो, लेकिन जल्दी जल्दी में निपटवा दो। अरे, जल्दी निपटवा दे मालिक। हाँ, तो ठीक है, जल्दी करे रे। हाँ, और का? Are you comedy? ठीक है, जाओ। अगर बिकान न कारखाना तो भैंसी तो नदी में बहि गई है। पैसा वैसा रह न गई तो का होई, कहाँ से दारू पैसा कौन है? ये हमका चूतिया बनाई है, नकली चेक लिहे जाई थे 1 करोड़ के, चूतिया बनाए के अपने नाम कारखाना करवाए ले। अब कटबे मौज कर रहा है, चलो। वाह, क्या सीन है। का बात, पैसा जुगाड़ होइगा? अरे मालिक, हमरे रहते हुए पैसा जुगाड़ न होए तो जोखन के नाम का है? जोखन के नाम सरनाम, जुआरी, शराबी, दलाली, मक्कारी, छिनारा, सब मा जोखन के नाम आगे है। चोरी, डकैती, सब जोखन प्रसाद प्रसिद्ध है। ठीक है, ज्यादा प्रसार न करो अपन। हाँ। पैसा लाया हो तो लाओ दो। पैसा मालिक ना मिला है, ये लोग चेक लेके आए, चेक है, इतना बड़े बड़े अक्षर में लिखा है, 1 करोड़ रुपए मात्र लिखा है। ये कौन चेक है? वो मालिक अमेरिका के बैंक के है, मुनीजर साहब से लेके आए हैं, अमेरिका के मुनीजर साहब दिए हैं, अमेरिका के। मुनीजर नहीं, मैनेजर। अरे वहाँ जौन होत होए, वहाँ मैनेजर साहब से लेके आए। तो भंजी कहाँ? जी, बैंक ऑफ बड़ोदरा, बड़ोदरा का होत बड़ोदरा? बैंक ऑफ बड़ौदा। अरे वहाँ बैंक ऑफ बड़ौदा। बड़ौदा में भी भंजी। तो मैं खाता खुलाए परी। अरे मालिक, जायो 5 मिनट में आओ, जोखन प्रसाद के नाम बतायो, डकैत जोखन प्रसाद। 5 मिनट के अंदर तुम्हारा खाता खोल दे तुरंत। अरे खुदावे ना, खुलावे के। अरे वहाँ मतलब जौन होत है, थोड़ा कम पढ़े लिखे, अब पढ़े लिखे होए तो तुम्हारे सबके इतना मालिक रहे, तो इधर उधर फाड़ो, तारी चोरी डकैती करी, हैं, चोरी छिनारा ना करी तब। पढ़े लिखे होए तो सभ्य आदमी रही। तो मामला अस है मालिक कि ई चेक रखो तुम। चेक तो रखे ली थे। हाँ। अगर कौनो दिक्कत हुई तो? तो दिक्कत हुई तो तुम हमका पकड़ो यार, डकैत जोखन प्रसाद का, चोर जोखन प्रसाद का पकड़ो। ठीक है, और क्या? हाँ, और अड्डा तो जनते हो, वो दारू भट्टी के पीछे हम बैठी थे। हाँ, हाँ। हाँ, वह थे मिलत तुमका। और ये चेक ले, देखा, लुकवाए लो यार, तो कहा तो मलिकवा आई भट्ठा पेली, भट्ठा न पेली, मलिकवा आई तो ईटा पेली। तो चलो, इका रखे ली थे हम। हाँ, और तुम देखो, 1 करोड़ बस यूं बिकात कमाई के। इमा सिर्फ जान लो, हमार वो आए, तो इतना महंगा बिकाएगा है। तो का, इमा के आधा तुम्हार हुई और का? अब आधा तुम मालिक न देओ। हाँ। अरे, तुम्हरे लड़का बच्चा हुई है। हाँ। हैं? नान नान कुच्चू बुच्चुन के यहाँ ले जाओ, मनाली होइगा, और का दूर दूर का, गुम धुम का लेके जावा जाते। अरे, मेहरवन का लेके जावा था, राममून का कहा थे, हनीमून पर? हनीमून पर। हाँ, हनीमून पर। हाँ। हनीमून पर लेके जाओ, घुमायो, टहरायो, हमारा नाम लियो, चोर जोखन प्रसाद। ठीक है, और का? हाँ, जाओ, छोड़ो कुर्सी, अब जाओ। ठीक है, जाई तो। हाँ। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। एक बात तो पूछे का भूल गए। हाँ, हाँ, पूछो, पूछो, का पूछेंगे? इका खरीदिस को है, मालिक को है क्या? अरे यार, मालिक के बात कर तो मालिक तुमरे सामने बैठा है। ये कारखाना के मालिक हमार 14 मेहररुआ, 14। 14 मेहररुआ है? हाँ। हमका कुछ फरार लागत है। फरार वरार कुछ ना लागत है, सब काम ठीक है, एमा कोई कुछ फरार ना है भैया। नहीं, हमने वैसे सौदा हमका मंजूर नहीं है। मंजूर भैया, बार बार सौदा ना हो तो बात एक चक्कर हो तो बेर बेर ना हो तो, समझो? नहीं, कुछ तो फराड है। तुम 1 करोड़ रुपया कहाँ से ले, कस चेक आई पता अरे यार, मेहररुअन के अर्धनी करधनी सब बेच डारा है, तब पैसा आवा। 14 मेहररुअन के जेवर समझो, जान तो बता। अरे भैया, चोर डकैत ना। हाँ, हमरे मेहररुआ 1-1 किलो के टोपी पहिरत है, बड़ी बड़ी तौके पहिरत है, ये जो लंबी लंबी करधनी बांधत है। जौन सोचरी 12-12 किलो के कुल बेच डारा है। हाँ, तुम यहाँ आ जाओ, ये तुम तो चले जाओ भैया, हमरे मेहररुआ जो यहाँ आई ना, तुम्हारा बोटी बोटी मार सही, सौदा मंजूर हो गया, एक चक्कर भैया बात होई कि दोबारा बेर बेर बात यहाँ ना होत है। तो चले ठीक है, और का जाई थे। हाँ, जाओ। ए, देख, गद्दी हमारी है। ए, ये अच्छा। कहाँ गद्दी तुम्हारा है? हमारा गद्दी, कारखाना हमारा है। कारखाना तुम्हारा है? और का? हाँ, इका खरीदा 1 करोड़ रुपए वाला। कौन बेचा? सिर्फ ना बैठे हैं। कौन बेचा? जो वो मालिक उनका रहा, उसे बेचे, उसे भी खरीदा। बराबर। उका भले ही? हाँ। उका पैसा दे दिया, पूरी जगह जमीन सहित सब खरीद लिया है। खरीद ले। और का, तुम यहाँ भाव मालिक है मान। तुमको को कहा खरीदे थे? अच्छा, मालिक किसे खरीदे हो? किसे खरीदा है? हाँ, किसे खरीदे हो? इके मालिक से खरीदा है, तुम के मालिक ना है। एक लड़का रहा है, तित्ती दाढ़ी रहा है, और वो लौंडरे रहा है मालिक के, उसे खरीदा, 1 करोड़ रुपया दिया, 1 अरे करोड़। हम खाना खाए के हैं, बुका बैठाए के रहन। खाना खाए के बैठा, 7 दिन खाना खात हो। खाना खाए के बैठे रहन। 7-8 दिन से हिये परे हम। 7-8 दिन से हम यहाँ हैं। अब तुम खाना खाए खाए पाए हो? अरे हम खरीदा, जाओ, इतनी भौकाल उकाल न मारो। भौकाल नहीं, उधर ले, हट जाओ। अब मार वार खाए जी हो। अरे, उधर जाओ तो मार, अब हम नहीं खा दिए तुम। हाँ, हाँ। कारखाना हमारा है। ना अब। देख तो चला गया। अरे तुम यार बुढ़ऊ ना मानत हो। हाँ, नहीं मानी रे। तो लो हम लोग का मोबाइल में वीडियो दिखाया जी, तो लो ये कारखाना देखो, कई करोड़ के चेक दिया है। 1 करोड़ के चेक दिया है। हाँ, तो आय तो सही है। आय? हाँ। तो 1 करोड़ के जब चेक दिया है, तो कारखाना हमार भवा कि ना भवा? भवा, लेकिन कारखाना हमारा है। अरे, कैसे मानी तुम्हारा? जब हम खरीदा है, तो खरीदे माने भी पहले झूठे लेके आए हो तो? चले जाओ तो मार वार खाइयो फर्जी के यहाँ। अरे, वो रिलेटिव खराब है। हाँ, हाँ। कारखाना उन लोग, कारखाना हमारा। हो सकता है कि नौकर रहा हो तो यहाँ रह लो। हम नौकर रही, हाँ। कारखाना हमार तो हम नौकर रही। अरे जाओ, जाओ। वो ले खराब है, चले जाओ। चले जाओ, ठीक है, मूड ना खराब कियो, चप्पल दे आता तो मारब जे कई चप्पल दोनों बे। No, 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 no. ना बोलित रहा तो ना बोलित रहा, हमारे अंदर की तुम का नाम है जोखन जगा दियो, असली जोखन। तेरे को हट्टा मन अरे हाथ तेरी। अब आवा है ऊंट पहाड़ के नीचे, बड़ा गर्मी सर्दी दिखावत रहा। जोखन जब जागा, असली जोखन, तब तुमका बांधा। ठीक? ओ, यहाँ तुम कारखाना ले आए हो, 1 करोड़ रुपया, कै रुपया? 1 करोड़ रुपया पूरे, 14 मेहरुअन के जेवर। कितने मेहरुअन के जेवर? 14। 14 मेहरुअन के जेवर ई कारखाना में बेच के लगा दिया है, समझो? और इतना मारब कि हगिया के मरिया बात बन गई बा कि हम ये का नाम है? कारखाना ले आए, नौकरी करे खुद तुमरे लिए नौकरी हो सकत है, बाकी हियाँ कारखाना तुमका ना मिल सकत है। कारखाना ले आए हैं, नौकरी पर रहा को तो रह सकत हो, बाकी कोई हमारे पास तुम्हरे लिए सुविधा ना उपलब्ध है। अरे तो का करी, पेटे पर रह लेबे, का होई? पेट पर रहियो? हाँ, रह लेबे। का लेहो, एक रोटी कि पत्ता भर भात? पत्ता भर भात। पत्ता भर भात लेहो? चलो, पत्ता भर भात लिहो। तुम आज से काम करो, बोरिया सोरिया उठाओ और झाड़ू वाड़ू लाओ, थी मारा वारो खोले रही थे तुमका। और जो तनको चालाकी किहो तो का होई? ई इधर देखो पट्टा। No, no, no. सजन तेरे नाम और बलम तेरे नाम वाले पट्टा नहीं, पालेसर वाला पट्टा चली। कौन? पालेसर वाला। पालेसर वाला पट्टा कहाँ चली? No, no, no. Chutrehdii पर। कहाँ चली? चितरेहड़ी पर पालेसर वाला पट्टा। हाँ, समझ में आवा? खोली कि ना खोली? खोलो। फिर तुम ऐंठो, फिर ऐंठो, तुम फिर ऐंठो। नहीं खोलोगे? अरे खोल दियो, खोल दियो, खोल दियो। तुम फिर एटीट्यूड दिखाइहो। अरे ना दिखाइबा। नहीं दिखाइहो? नहीं दिखाइबा। तुम इंस्टाग्राम वाली बिटियवन तना जो एटीट्यूड दिखावत हो, ठीक है ना? अरे नहीं दिखाइबा। ठीक है ना एटीट्यूड? अरे बिटियवन तना। बिटियवन तना। तो बिटियवन तना जो एटीट्यूड दिखावत हो, तो एटीट्यूड तुम्हारा सब बंद होइ जी, समझो? बोले रीत है। बद्दा हुआ झाड़ू हुआ। झाड़ू लेके आओ जी, झाड़ू मारो। 12-5 कुंटल धान आवा तो का कुटवावे के। खाना चाहिए। खाना चाहिए? हाँ। चलो ठीक है, खाना तुमका मिली, जाओ। 14 मेंहरुआ है हमरे, जौन मेंहरुआ नीक लागी, उसे एक पत्ता भात मांग ले। अच्छा। ठीक? हाँ। और सुन लो, हाँ। आम्बे के पत्ता तूर ले जायो, हाँ। आम के पत्ता भर भात पइहो, और क्याला वाला के पत्ता लेके न जायो। तो मैं कितना खाई? जत्ता अटाए भाई, मांगे हो पत्ता भर भात, तो पत्ता भर भात जायो खायो। अच्छा। हाँ, जाओ, बत्तन में पेट जाओ, चलो। और समय से आ जाओ, ठीक है? गाइस, अगर वीडियो पसंद आया हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए, और अगर आप लोग फेसबुक पे देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो कीजिए, और अगर इसका सेकंड पार्ट चाहते हैं तो कमेंट कीजिए, और अब आप लोग बताएं कि इसमें किसका एक्टिंग अच्छा लगा और कौन सा पार्ट अच्छा लगा, कमेंट कीजिए, और अगर सेकंड पार्ट चाहते हैं तो कमेंट कीजिए। धन्यवाद। धन्यवाद।